तो सुनो भैया, तुम अपने पेले पड़ी हो। एक बार हमारी तो सुन लो, का दिक्कत, का परेशानी है, बस अपने बात बताइए। अरे यार, यह सोच लो कि मान लो कि कल कौनो कारणवश नहीं हुआ। अब एमा तुम, अच्छा, हमरे ऊपर सारे आरोप लगइहो। हाँ, हाँ। यार, ये फोन और साला स्विच ऑफ होइ गया, अब का बताई यार। ओ चाचा, थोड़ा अपन थोड़ा फोन दे दो, बात करे के। नहीं, मैं बैलेंस नहीं भैया। अरे, थोड़ी सी बात करे के। नहीं, तो बैलेंस मिस कॉल मारे भाई, हम अपन रह भैया, हमरे पास है नहीं। तो बस घंटन बतलाए वाले आदमी। अरे नहीं, घंटन ना बताइए, 2 मिनट बात कर दे चाचा। आपका अगर होता हो तो हम पैसा डलवा दें। नहीं, तुम्हें ज़्यादा पैसा नहीं ना है हमारे वाले। अच्छा, ठीक नहीं है तो हम पैसा डरवाओ पर है। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल डरवा ले, बतला ले। मिस कॉल मारे हुए थे। अच्छा, अच्छा। बतला लो, हम ऐसे खड़े हैं। ऐसे आई रे। देखो, ऐसे कान में कान जोड़े बैठ रहले। यही तना मैया भी आदमी। अरे वो बुढ़ौना जौने के फोन आइल है, वही आ गरिया में डटा है। कौनो की भैंसी यहीं घुसी, वही का चिल्ला रहे। हाँ। हाँ, हाँ। आदमी अपना सारी बातें सुना के यहाँ जाऊँ। अरे बुढ़ौना जौने के फोन आइल है, वही क्या रहे? वही के खेत हुआ। जाइए, हमारी भैंसी जा रहे हैं यार। बता ले देते। हेलो, हाँ। कॉल मारे के लेनो रहा है, तो भिड़ गाँव हम जाने तो हैं। अरे नहीं यार, ऐसी बात नहीं। मिस कॉल मारे के लेन ना है, भिड़े परे। हाँ, हाँ। अब यार, हम का हम बताई यार, अब हमरे का स्विच ऑफ होई का फोन। चलो, कौनो बात नहीं। ठीक, ठीक, ठीक। हाँ। हाँ, हाँ। पक्का? अइहो ना आज शाम के? अरे यार। हाँ। अरे। ठीक, ठीक। ला यार, तुम अपने फोन तो करो, कदम आप फोन ना मिले, बता दो। अरे दादा के रे, न लगा फोन ना फोन। आलतू फालतू। पता हमें, मेरे बहन फोन आ जाए तो बहन शंका करी। अच्छा, ये मैं फोन ना करो। कोई भिड़ी है, तुम तो दादा का फोन वो बवाल करा रहे हो। बवाल ज्यादा तो बहन हुआ तुम ज्यादा सुनी तो बवाल हो गया। ले दादा। जाना तो नहीं ना बहन, पता है। अब उनका मैं हजार ठे सवाल करी हमसे, कहीं का बवाल। धन्यवाद दादा जी, आप हमार बात करा दो, धन्यवाद। अरे, ए, ए। हाँ। तो धन्यवाद तुम्हारे जा बारे में, ये मैं देखो। ये बैलेंस नहीं ना, मैं पूरा बैलेंस जो चाट लीनो, का करूँ बताओ? पूरा बैलेंस चटा दीनो। धन्यवाद तुम्हारे बारे में, क्या बोल रहे हो? अरे सुनो तो हमार बात। हम नहीं जाए कुछ होने में, वो, हमारा पैसा डरावे में। अरे सुनो तो। पैसा डराओ जो हम बता रहे हैं हम। हाँ, अरे अब, अरे हम तुम्हार पैसा वहीं डरवा देबे हुआँ। तुम्हार साइकिल ये खड़ी है, ये साइकिल बप्पा मरी है हो, तो बप्पा जा तो डरवा दो, बप्पा कितना डरू हो तो काहे खातिर? ये साइकिल तुम्हार खड़ी है, जाओ, जाओ चौराहा में जाओ, मोबाइल में पैसा डराओ हमरे। ठीक है, लो। अच्छा, एक काम करो। हाँ। सुनो। साइकिल दो, नहीं तो अपन मोबाइल लाओ, जो बात कर दी। अच्छा, सुनो। या तुम ले, हमार फोन ले लो। ठीक है? ऐसे कहू के फोन न करो, चाचा। हम हमका का करेगा यार? हमका का करे फोन करके कहू? ऐसे बहुत नंबर परे हैं माँ। मोरी अपने पत्तन से भारू। अरे, हाँ, हाँ, जाओ, तुम डरा, पैसा डरा दो, जाओ। जाओ, हमसे बकवास ना करो, जाओ। अच्छा, एक काम करो, लेकिन हम तुम्हारे में पैसा कसर डरवेबे, तुम हमार फोन तो ले लियो, ना तुम्हार नंबर पता, ना कुछ पता, हम कैसे हम डरवेबे? जाओ, तुम हमका 100 रुपया देवा जी, जहाँ लो, जाओ, हम डरा ले पैसा, जाओ, हम नंबर वंबर ना दो। अरे, जाओ, 100 रुपये, अच्छा, जाओ, बढ़ाओ ना बात, बात ना बढ़ाओ, जाओ, की बात ना बन पाई। कट करो, जाओ, करो। नहीं, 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 नहीं। बात ना बढ़ाओ। बात बता रहे हैं। बात बढ़ाओ, जो ना करो, जाओ, 100 रुपये दिनो हमका, जाओ। चलो, अच्छा, कौनो बात नहीं। आज तुम फंसे हो, कौनो बात नहीं, काल तुमहू फंस जाइयो। तमाशी बात ना करो, एक तो फोन के फोन दो। हाँ, नहीं, हो सका तो काल तुमहू फंस जाओ। तुम जाओ, फिर जाओ। दादी से कतो न बतियाते होइयो तुमहू। बात बता रहे हो तुम हमका। हमारे फोन में कुछ करे हो ना तुम। हाँ। हाँ, शाम तक अगर ना हो, सुन लो, ऐसे, ए। फोन लगाओ, देखो। पलटो, पलट के देखो जी। हाँ, अगर शाम तक का ना हो, तो फोन वोन भूल जाओ, जाओ। रुको, रुको। अरे दादा, सुन ल्याव यार, तुम नाटक न बताओ यार, हम तुम्हारा पैसा डरवा